अरे था कि ऐसे? तहीं लड़ जातेन बेटउआ। हाँ, हमें लड़ जाई। हमरे पैसा कौड़ी कहाँ बा? हाँ, ई त बा, खेतवा बेच देब ना, त लड़ त सही। हाँ, खेतवा बेच देबू, घरा बेच देबू, कुल खाए के बैठ जाए कि ओटियो न दे। जनतू ना का, का हम जेकरे संग जात है, उन्हें वोट देब, का जानत हो? हाँ। हाँ, उ त खाली जाइत रोज तेल पानी के खर्चा निकल जात, 500 अलग से मिल जात है। अच्छा। 4 महीना के बहार बा, लूटा खाए हरव से, ओहरव से। सही बा। अच्छा, ठीक बा, कुल छोड़, जो एक गिलास तनी पानी लेके आओ, पी, बन्ने पियास लाग बा। तहु माई हमें परेशान करत है। रड़ुआ रहे तबे ठीक सरवा, का फायदा बियाह करे, मेहर हमार जब अंतई बाटे। अरे त बेटवा आई रही चौथी में, ओकर माई बाप लिया के चला गन। अब दोंग ओंग कसाइत ओइत पंडित जी से बनवाइत आनी ओका। हाँ आना, तब तक हम गुलामी करी तोहार ना, जिंदगी भर करे, अबो करे बियाह के बाद। अच्छा चल सही बताओ ना, सीधा सीधा बोल कि जाड़ा में रह नाई पावत है बिना मेहरी के। अब तोका रजाई गद्दा नाई मेहर चाहे, जो अच्छा जो पनिया लइया मेहरिया के तोरे आनी देत ही, कहत ही बड़के बचउआ से, कहि देत ही जाए के लिया आवई। हाँ, ठीक बाटे। अब तई जिन जाए। हम का करे जाब? हाँ, कौनो जरूरी नहीं तोका जाए के, ससुरारी जिन कूदे अब से। नहीं, नहीं, हम ना जाब ससुरारी। हाँ, बड़के के नहीं है, नहीं तहूँ ससुरारी का आशिक होई, जो जाबे वही मोहनी सोहनी दे देही, पूरी कमाई वही ससुरारी में लुटउबे मद्दन की नहीं है। हाँ, ये कुल सोचबे करबू तू। इहे कुल सोचबे करबू। जिंदगी भर कमाई के माई, माँ बड़का बेटवा वही ससुरारी त गांजेस। गांजे, ओकरे बाद तो गांजे, हमरे नाय बतना गांजे। हाँ, कौनो जरूरी नाई ने। जा पनिये पिया हुआ बेटवा, आन देता ही मेहररुआ के तोरे रिसिया आना है। इतना बोलत है माई तोर, हमें ना लागत पियास लाग बा। जेकरा पियास लाग रहा था, एकदम तारू सुखात रहा था, तै तो एकदम नारद भाई है। नारद नाय बेटवा, पियसिए लाग तबे बोलिए निकरत भकर भकर ना, पनिये पी ले जुड़ा जाइत। जात है, लियावत है, घटका लाग बा तोहरे। आ कैसे तनहन बोलत है रे? घटका लाग बा, घटका लाग बा, मर जाब त तोर बाप हमका जियाई दे का? नदी के गाड़ू नहीं त घटका तोहरे मेहरी के लगी जाई, तोहरे सास के लागई, हमरा ही औलाद है, इन्हन का बताई। ए बड़का बचई, इहे हमार नगद के बेटवा बा, छोटकन के इतना दुलारे, बचपन से लोलो, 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 लोलो करे, नदिये गाड़ा ओरावता रहा, गड़ पोछना इतना सोहर गवाए, इतना सोहर गवाए, अक्का छक्का नाचे, यान पायल उठाए के दई दे, 20,000 रुपया दई दे, इनकरे नदी गाड़ू के नाते, इन्हें तो जनमतई मुड़िया मसक के मार न्याय होई त नगद रहा। नहकई पैदा होइ गए ने, मेहर बसुआ नहीं ते गण चटना। आवा बेटवा, इहाँ आवा। का चिल्लात हऊ सब रहा है? तो हम आगी मुँह ते। हम चिल्लात ही, लई चलतन, हम यहाँ ओहर कई देता। पछवारे, उसरे में नाई देखे खटिया, वहीं सोवा करी। अब राम घाट के बेला आई बाटे, त पछवारे कब रखइबू? अला ला, भवानी के कोप होई। इही बिना इन्हन के पैदा करे रहे। करे नदिये गाड़े हमई रामई घाट में फूक देबे का? अच्छा, कान जिन को कचौड़ी गली ले चला, बताओ कितना बित बोला हाँ, बनारस ले जा, नहीं तो मोक्ष कैसे मिले हमका? नदी गाड़ू सोचत हन गाड़ी के भाड़ा न लागा, यही फूक ताप के चला आई। और जब ले जर ने जाब, सोलग ने जाब ना, तब ले आया जी नदी गाड़ू वहीं बैठ के ताकत रहे। वहीं छोटके कुल देत हूँ, वही से कह दू, वही रखाए वहीं बैठ के। अच्छा, छोटका कहे बड़के के मानत हूँ, बड़का कहे छोटके के मानत हूँ। कुल थोका थोका वही तो देत हूँ। काऊ दई देहे रेनी बहुरुआ? काऊ नाई दे दू। काऊ दई देहे? सुबह सुबह बोला, सबेरे सबेरे माइक फूके तैयारी होइ गई बा, मेहरिया फूक देता कहन जर जाई। तो फूक दे तू, हम कहाँ कहत हई रखे रहा। हाँ, रखे रहा। कतऊ और तोर चक्कर बा का? तब अपनी के न्याय समझे हो का, माता? अपनी के न्याय समझे हो, कैसे तई बोलत है, हाँ? महतारी से ऐसे बात कही जात है? अच्छा, हमरे मेहरारू धान काटे का? अब रच के जाड़ा आई गवा, अब तोहरे बापे के लगे रोज चपक के सोउबे त का ताना मार देता है? ताना मार देता ही? हाँ। कि सही कहत ही? सही कहत ही। हमार मेहरारू धान उन काटे न जाए, उन्हीं छोटका के बुलाए ले, अपन कटवावे धान सान। काहे तोहर मेहरारू बड़ी निक बा, धान काटे न जाए? तब का कि यही करी, अस मेहरारू बा? गंडो लाग बको। गंडो लाग, गंडो से ओकर मुँह ही बा। कवन बड़ी नगद बा? बतौबे के थाबित बोलाए, हम जाई कान खाते। आ तू पहले फूक ले तब बताई, न हो जा बांस ओस काट लिया बा पहले, न हो गाड़ी ओड़ी कई दे तब तोहे बताई। जा हा छोटकी कान ले आवा। हम छोटकी उटकी कान ना जाब। त उ जाए का ससुरारी तोहरी काहे ना जाई? हम जेठौत लागब कि ना? तो जेठौत लागत लम्बे लम्बे रह चफना जिन। लम्बे लम्बे ना रहब हम। जाबे त एक्कै गड़िया में रहब ना, बाद में आई त ससुर कहीं हमरे मेहरारू तू का करे आने के रहा। खोखत खोखत जा ना, उ दूर बैठे, तू आगे बैठ जा ड्राइवर के संगे, उ पाछे बैठे। एके सुटकुनी ले ले सोचत है, खोखत खोखत तोके हाँकत रही बरधक ना, हिरे, हिरे, आगे आगे चलत रहे। आ कैसे तू सबे बोलत ह? ए बेटवा, जा कह दो उनकर भाई बाप पहुँचाए जाए, हम जाब तेलो पानी लागे, आखिर वो यहीं आवत है, तबो मर मीठा ले जाए। अरे बेटवा, पद होत है, ऐसे नाई कही जात है, नई नई दुलहिन है, अपने टांग उठा के चली जाए। पद होत है, त हम आपन खर्चा एक्को रुपयन करब, दे ससुर त जाब, नहीं त ना जाब, नहीं तू दे। बा, आपन मेहर लिया आवे को थत गाजा। तब तो देत हू तू ने। हाँ। हाँ, बड़ा थोकक थोकक दे देत हू। दे देत हू। कुल अपने जेबा से लगाई जाई था, त दे तब जा। ई पंचायत कहीं ना हुआ का 15 मिनट। तो जाता ही लिया आओ। हाँ, जाओ का लिया के आवा, मीठा सीठा 2 किलो ले जाया। घंटा ले जाबे, पैसा देबू तो ले जाब, और नहीं देवाबा। पैसा हम देत ही ना, और समधिन से हम बतिया लेत ही, बेचारा बुढ़ापा है ना, अकेले होई घरे, कह देत ही खाना पीना जिन बनाऊ, पानी पिया के भेज दीहू। हाँ। झूरे मुँहे जाब, झूरे मुँहे आउब, सब अरे रहे, तो खाना बेटवा तो ललात है, खाना बिदा बुढ़ापा है, परेशान होइ जाए। समधिन हमार एकदम परेशान होइ जाई, पतोह होतई बा, यहीं बनवाई देता ही पूड़ी बखीर न तोहरे मेहररुआ से। हाँ, हमरे मेहररुआ से बनाए दे जाइए, छोटका आवे तो चबक खाए, वो कपारे पे चढ़ाए रहा, जाता ही लियाए आओ। निक पाए होता तो का करता? अब ये धान कटवाओ गाड़ी बले। भैंसी थूथू ने पाई गए हन, तब इतना गुमान बा। हम गए रहे आने ने, हम ही लियाई है भैंसी के थूथुन। पतोहू, इहे लागे सोचता ही ओनहु से निपट लेई, कह देई खाना वाना बनवाई बिदा। आई तनी दुलहिन आवता। अम्मा। हे दुलहिन, कहत हई ना, आ तोहार छोटकी देवरान आवत आटई, हाँ। त तू जा पूड़ी बखीर बनइ आवा ना। हाँ। अरे नई नई लिपस्टिक खरीदू का, तब आई तू ही बूढ़ी नहीं गया हूँ। अरे बाप रे बाप, जवन ओठ लाली लगाए हो, बूढ़ उतिराए दतवा ले पोथी लेता हूँ तू त। एकदम बढ़िया लागत हूँ। वाह, सजी त हऊ खूब नीक के, तबै त हमार बेटवा हमेशा तोहरे ऊपर लोभान ही रहत है। ए दुलहिन, चाय नाश्ता आज न मिले का? बनई। बनवा, तब का बनई के लेके आवा जा। तू कितनी सीधी गाय ये सहू, अउ एक खेऊ चरचरही आई तोहे खाए ले जाए। कैसन बहुत परेशान हऊ, नैन आ सैया के ताकत हऊ। रहा ना जात तोहसी ने, नजर मारत हऊ है। जा मिल ले जात है नाना छोटकी के, जा। अउ जल्दी से पूड़ी बखीर कुल बनई ने आवा। बहुत हंसमुख पतोह पाए हई। अब भगवान करे एकई वैसे ही रहई। ए बिटिया, तैयार भऊ? हाँ माई। तैयार भऊ? हाँ, तैयार तो होइए, देख अच्छा बा है। हाँ, अच्छा त बा, खूब अच्छा त बा। चूड़ी उड़ी पहन ले है भर भर के। हे माई, वहाँ जाबे हमार स्वागत होए ने। हाँ बिटिया, खूब स्वागत होए, जाबू ने तो लोढ़ा से सूपे से तोहार परछन होए, तब का खूब स्वागत होए। ओकरे बाद जाबू न त पूड़ी बखीर तोहार मिले, मुँह जुठारे के खाए बदे। का करे माई, मुँह जुठारा भचक के चाप लेबै ने। हाँ, तो खूब चाप लिहू ना। वैसे पे हम चार पूड़ी खाई थे। कवन पुड़िया रहे? अरे, दल पूड़ी रहे। अच्छा। और खीर रहे। ओ, खीर रहे। हाँ। नीक बनवत होई न माई खीर। तब का? तै त खाली चावल नाय के और रचका दूध नाय के रख देथे। अरे, त हमरे नाई आटत बिटिया, उनके बड़वार मनई हैं, खूब आटत, खूब बढ़िया बनई हैं। हाँ, तब का ना, फूले माला स्वागत होए। हाँ। सुने है गाना गाए जात है। आए, गाना गाऊ, खूब नाचू, खूब आपन केहू। अच्छा, त तुम अंगनवाई तोड़ी ना आई बनकर। तोड़ी ना आऊ बिटिया, खूब बढ़िया का। हे माई, हम अभी त घर सजाए होई ने। तब का? बेड नीक नीक जौन घर है यहाँ से साफ सुथरा खूब सजावा बाटे खूब। बस बैठ के खाबै हम। हाँ, जाबू त कहीं उतरी आवे दुलहिन, अब का लजालू? हे माई, ये सब हम कहाँ लजाई थे? हाँ, लजातू त नाई। हाँ, तब का ना, भन्ने से घरे में चली जाबे, ककरे गाना गई ई वाला। हाँ, तब कौन गए हैं? अरे, अच्छा गाना कौनो गई है, हम तो खुद उतारी जाबे, उनका ना जरूरत रहे उतारे के। चला, बढ़िया बा। जहाँ सुंदर घर देखे मन आई, अपने उतर जाए, कूद जाए। अरे, पद होत है बिटिया गावे के। हे माई, मैं परसिया। परसिया घर में हम लेता होत है, दे देब ना। अले हे, आओ रचिया में जंगरवा लगाए दे। हाँ। भर दे रची। पैसा वैसा खूब। हाँ, तब कानवा में कमा बनवाए झुमकवा। अरे, अबे तो देहे रे सोनरा के, जितने जल्दी तैयार होई गए, वो कहाँ देहे बने के। हाँ, तब का ना, तब माई का करी? जाए दाएं, अबू तब चौथिया पर पठाई देबे। अच्छा, चौथिया पठाई देबू। हाँ, तब का ना बने, इतने जल्दी तैयार होइ गयो तो का करी? अच्छा, भुलाई जाबू? ना भुलाब, तोहरे भैया से पठाई दे। हे माई, बेड सजा होए, सुहाग रात मनाई जाए। हाँ, तब का? दूध ढोकसब। हाँ। माई, के पिए था दूधवा, ई बताओ? अरे तू पीबू, तोहार दुल्हा पिए, और के पी? बाबू पिए रहेन का? तब का? कितना दे रहा, एक बाल्टी ले? हाँ। अच्छा। तू दुई बाल्टी देहू। दुई बाल्टी कहाँ मिले? मिले, बहुत मिले वहीं कुल। हाँ, तब का ना माई, झुमका बनवाई देहू, अब जीव अटका बा हमार। नाहीं, बनवाई देब, तोहार जीव जिन अटका, झुमका तोहार बनवाई देब। बड़ा क बाहे झुमका वाला बियाह में देहे रहू नान का। तो वही बियाहवई वाला बड़ा क देब ना। हे माई, सोवई के मिले ने। हाँ, तब का, सुहाग रात मनउबू। हाँ, हाँ। का नवा बेड मिले। का करे, उनके ना दिगाड़ू संगे सोए, हम त खुदई चार जने संगे सोई उठी है। अरे त भले सोई उठी है, वहाँ जाबू तब तो नवा दुल्हा, नवा घर दुआर मिले, अच्छा। नवा बेड मिले, तो सोबू ना? नया नया अब होए को। तब का? चल ठीक बा, है माई, खाना खाई ले रचे, भूख लग जा, खाए ले, ऐसे उहू जिन कहू चार जने के लगे सोई है, नहीं तो बड़ी बेइज्जती होए रखबो। नाही माई, काहे न रखी न दिगाड़, मोहिनी डाई देबै ने, अब हमें का जाने ने। हाँ। जदुआ टोना झारी था सब कर। तब तो बढ़िया, तब तो। बीड़ियो फूकी थे। जा तब। जात है माई, खाना खाई ले जा, रची। खाना खा के तैयार हो, चली जा। पालागी। खुश रहा बेटवा, खुश रहा। और बतावा? और ठीक बाटे, तैयार भइन कि नाहीं? अरे बैठे, तैयार होइहैं, पानी पिए चली, खाना दो केवल लेताई, खाई ले। तब खाना न खाबै, मम्मी तहर के रही ना, खाना पीना न बने त का खाना बनवाए दे? नाहीं, खाना हम बनवाए है, खाए ले दो केवल। नाहीं, खाना न खाबै, जल्दी से कहीं तैयार होए, बहुत काम बा घरे। अरे बेटवा, लेत आवत है, दो केवल खाए ले। खाना माता ना खाबै, उन्हें जा जल्दी से तैयार करे, और दूसरे गाड़ी लेके आई है, ओके जाए के बा लगने, और फट से लिया के जाई। जा कहा तनी जल्दी से तैयार हो जाए त। तब जाई, खाबा ना? नाही खाब ना, जा कहीं तैयार हो जाए और फट से गाड़ी में सामान उमान धरवावा ड्राइवरवा से कह के और जाई माता। आई है यहाँ खाए, अब घरे सहेज के भेजी ना, खाना पीना ना बना होए, और यहाँ खाना खियावत है, इतना हमें वैसे ही लेट होत बाटे, कामे धंधा पे जाए के रहा था। उतार ले, उही ले जाबे पहने साड़ी फाड़ी फेंक के। ए बिटिया। हाँ माई। तोहार जेठऊ तो आई हन, तैयार हो जा। हम तो तैयार है, आई गए। हाँ, छू छिरकू जिन, लम्बे लम्बे रहू। लम्बे तो रहबै के, अब जानी थे। हाँ। ए माई, का? हमार आदमी हमरे बहिनी का चुम्मा लाई सकत है, छुई सकत है, तो हम उनके भाई चुम्मा लाई सकी थे ने? नाही, नाही, तू लगता बक, ऐसे करबे का रे? नाम खराब कर। तो का भवा? नाही, कुल नाय होत है। अच्छा, उनका छुआइन के नाई बा? नाही। ठीक बा, हाँ, ये चल, चल। हाँ, चला, तैयार हो, चला, आई हन कब्बे के। चल, ठीक बा माई, जात ही। जात हू? हाँ, तब का ना? अरे, रोबू ओबू ना का? आजकल के जमाना में के रोवत है, हमार मेकअप बह जाए। भेटबू ओटबू ना का? अच्छा, चला, भेंट लेता ही। माई, मुँह हइये करे रहा, सांस लेता है हफर हफर। चलन जात हूँ ना, हैं? घोड़ियन के ना कूदू उदू जिन, वह कायदे से रहू। हाँ, ना कूदत है त और जब से सबेर भर घोड़ी, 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 घोड़ी कह के रख में आवत है। हाँ, कायदे से रहू, कूदू फानू जिन, जात हूँ, हलल्ला विदाई। का रे माई, एक बित्ता वाली नोट लेके आए होते 500 का। अरे, उ निकारे के रहा बिटिया, निकारे ना आए रहे, इहे रहा लगे। देखत त रहे, का जानी का निकालत रहे, खबड़ खबड़, ये 50 ठे निकला। हाँ, त फिर आउबू त देब ना, ना आए रहा बिटिया। अब का जानी कहिया आइब हम। हाँ, जा, अपन कायदे से रहू, कूदू फानू जिन। हाँ, ना तू तो बहुत कूदत फानत। अच्छा, हाँ। कूदिन नाई था हम। घोड़वन की ना कूदू जिन। ना कूदू। चर, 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 चर जिन की हो। तैं जल्दी करा, लेट होत बा। इता आऊ जल्दी आना है। हाँ, तो रोई वोई ले जा, जल्दी आना, उनकर गाड़ी छूटत है। का थई हम ना रोइब? अरे, तो भेंटा लिहे हो तू, अखबार देहे हो तू, जा तब कूदी हो, जा। जा तही, चला पा लागी। खुश रहे। इतना लाद लेहे है, चलता ही ना आइबा। आवा दुलहिन, आवा, उतरि आवा। यार तेरी के अब मस्त स्वागत होए। आवा, आवा, उतरि आवा। अरे यार दुलहिन, तू तो बहुत छरफर हऊ। अरे बाप रे बाप, हमका लागत रहा मूसर लइके दौड़िहैं, त हंसिया लइके दौड़त हईन। हे पतोहू, आवा हे, हइसे चला चकरोटवा धइ के, फिर ओइसे डंड़वा पे से उतर के, हे हइसे दहिने मार देवा जाए, उहीं चलइ के बाटइ हमइ सबके ना। दक्षिणा के भाई, घर म काहे ना उतारत हईन है? हाँ, तब का ना हाईवे पे घर होए ने, ओहर चट्ठी लवंडा घूमत रही सड़के ओरी से, नौकर चाकर लाग होए, वहाँ गाना गइहीं उतर आवा दुलहिन। का सोचत हू तू एतना? कुछ नहीं अम्मा। आवा चला हमरे संगा संगा। चला, आवा। अम्मा, अगवा अगवा चला। हाँ, अब गिरबू त ना ना? नहीं अम्मा। इतना बड़ा खपटेला पहिने हऊ, हम कही गिरे न पतोहू। आवा, आगे आगे चलत ही, पाछे पाछे आवा। चला। आवा पतोहू, बढ़ चला, ज्यादा दूर नाई ने। हे, हइसे चकरोटो पे चल, उहे मेड़वा धइ ले, बस उहीं चलइ के बा। अच्छा अम्मा, चला, चलत ही है। हफनी छुटइ लागे तना। ता छिनारी के कब बोतल पानिया नाई लइके आए। हफनी छुटइ लाग, सांस फूलता है, त पियासो लग गवा बा है। इहीं लिया के गड़िया रोके होतिन, का करे वहाँ रोक देहिन, जब इहीं घर जाए के रहा, वहाँ सजाए होइहीं ने। आवा पतोहू, बढ़ आवा, फटाफट चला, ज्यादा दूर नाइन, बस पहुँचइ वाली है। दक्षिणारी के अब भैंस है, अपना हाथी है, तो भागी जाखन हबड़ हबड़, एकदम संडिल बने बा, बहराइ जाई तब। हगा पदा में कितना गंधात है। का जनी कहाँ हरिया लइ जात हईन, कि जान महले में लइ जात हो, स्वागत करे बिदा। सुने है सबर का फल मीठा होत है, गुलाब उलाब का फूल छिड़की हमरे ऊपर। जल्दी जल्दी चली। आवा पतोहू, आवा जल्दी से, पहुँच गए। अरे अम्मा, ई कहाँ लइके चली आऊ है? कहाँ घर और देखाता महल? महल? हाँ, घरे लइ जात रहू ने। आ तू महल हेरत हू का? हाँ, तब का ने अम्मा, स्वागत होए अब हमार। स्वागत त होबइ करे, बढ़िया स्वागत होए। हथवा आगे करा, गिरस्ती के सम्हार देई। अइसे रोपा। हाँ, ला, दन्न से निहुरा काटा। पैसा आइ गवा का हमरे हाथे में? खोला, धान काटा चला, the purse हम पकड़े रही। चला काटा फट से निहुरा है, गिरल का पहिले काट ला। दक्षिणारी के वाका, हम तो सोचे रहे चलब वहाँ हमें मुसरे से ओइचिहीं और गाना वाना गाइहीं, कैसन हमें तुरंत खेते में लेहे आए, ई कवन रिवाज हवई है? हम कल आके जातन गुलाबे स्वागत करे। का बरबरात है रे? कतौ बर्रई छत्ता लगाएब का? भन भन आता टाई भन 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 भन। काट पतोहिए दे, हे ई हम पकड़ी। फालतू है ओजन पर्स लइके चल, काट फटाफट। काटी अम्मा? हाँ, और का करबू? धानई काटे बिदत लियाई के आए है। और का तू सोच लिया क्या तोहे बैठाए के महल में खाली पूजा करब तोहर का? काहे नाई अम्मा, काट लेत हई, घरे खवई। हाँ, तब का काट कूट ले पतोहू, चार दिने कहई काम, ओकरे बाद त बैठइन के बाटई। अच्छा, बैठइन के बाटई, जीव तो जार दिहु है। मन करत ना, ई दरतिया का बुढ़िया के मुड़के रेत देई। पतोहू का कहत हऊ, मन इहे करत ना, 2 मिनट में काट के गिराई देई कुल। हाँ, हाँ, अम्मा। हाँ, काट द पतोहू, हम जानत रहे हमार पतोहू, एकायू कैसे ही आने रहे ना, सबसे पहिले गर्मी में ओका आने रहे, पहिले खेतवा में लइगे रहे, गेहूं कटवाए रहे, खरर खरर काटत रही, उ त एकदम कोर्रा भरहा। का भा दुलहिन? कुछ नाहीं अम्मा, पियास लगी। काटा, काटा, अब चलत ही घरे पानी लइके आऊ, नहीं त ही एक लोटा तोहरे सैया से मंगाइ देत ही, हम बगल होइ जात ही। काटा। निहुरा फट्टस काटा। आराम से पतोहू धरा। हाँ, धरत काटा, हम चलत ही आड़े बैठे ने। दा छिनारी का अब इतना पूरा काटे के परे अकेले, मोबाइल वोबाइल होता तो बैठ के देखित मोबाइल। हमके ई ना समझ में आवत है, माई कहे रही बेड सजावा बा है, सोए के मिले, और यहाँ कैसन ले आए के हमरे से धान कटवावत है। जीव त जरत है बहुत, लेकिन कंट्रोल करत ही है। अब इतना धान काटे परे। हमहू बौरान रहे, जाबै ससुरे में, खाबै बैठ के। माई रहत रही है, पानी मंगावत रहे बेडे पे। मन करता वहीं चली जाई क्या? लेकिन जौन दे भैंसा से बुढ़िया बहाई है। काट पतोहिया जल्दी जल्दी। अम्मा काटत ही, ओन्हरी चापे बहाई क्या? देखात नाई बहाई है। मैं काट के गिराइ देबे ना, तोहरा मुड़िए रेत देबे, उतना हमरे जांगर बहाई है। इतना बड़ा खेत बहाई, कैसे काटब? माई कहत रहे पूरी बखीर मिले, जात रहे परोसा आने, तुरंते वो सब लिया के देत रही ने, दुइ बाल्टी पानी भर देत रहे। यहाँ तक कटवा लेही तब पूरी बखीर देही का? काट ले दनादन, भूख लाग बा। हे अम्मा, जा तू ना पुड़िया बखिरिया लेहे आवा, यहीं खाइ लेबै। कहाँ पूड़ी बखीर बनाब दुलहिन? अबै इहै धनवा कटबू, चल के पिटबू, ओकरे बाद ओखरी में कुटबू, तब इहै खीर बने, चाउर नान चुक गबा। बाप रे, इनके उछुन्नी छाइले हे बा, हाय चाउर नाई बा। बुढ़िया अबै पिटवाऊ बाऊ करे, तब जाए खाना मिले। अबै तक से भी काव करत रहीन है, कोटक चाउर नाई बा है। ए अम्मा, कोटक चाउर नाई बा है, कोटक हम खाइ लेइत है। कोटक चाउर के थलाए होत बहिनी, के खाए? पेटे में चूहा कूदत आए, मन करता मुँह से दवाई खाइ लेई का? गुस्सा लागे तू है खाइ लेबे या तो बुढ़िया खियाइ देबै। अबै पिटवाऊ बाऊ करे बुढ़िया, हम तो सोचे रहे गुलाबे फूल बिछावा है, यहाँ तो धान कुल बिछावा बा। यहाँ कपरवा फाड़ लेबै हम, तो बौरा नहीं है। जीव जरता है। कहाँ बा हमार भतरा नदिया काड़ा? उहुक चेतना आई बा है कि हमार मेहरारू आई है, बोलवाई ले, कुछ खाई पी ले। का जनी कहाँ लुक लुकाता है। माई कहत रही पूड़ी बखीर मिले, पूड़ी बखीर मिले, उहउ नाई मिलत है। हम तो सोचे रहे सेज सजावा होए, जाए के पसरी जाबे, तुरंत सूट सलवार पहिन लेबे, यहाँ तो कुछ नाई। अउ काउ होत है पिक्चरवा में, ऐसे लोटन चाउर भर के रखा रहे। हा, हा। देखेन त नाई अम्मा, केहू ना देखा था, ऐसे ही मार देइत। देखे रहे बुढ़िया के कपारवा में लगी जात है, मारे तो बूढ़ा कपारे में लागत। लेकिन यहाँ तो कुछ ना, अब चाउर होए तब जाए के होए कुल रसम। काट पतोहिया, कैसी बरबर बरबर करे है? इनका तो और आँख नाहीं देखात है कि काटत ही, काटत ही है, बरबरात है, उ ज्यादा सुनात है बूढ़ा के। मोटका भैंसी है से अपने चाप भई होई ही, बस यौटा। काट ले पतोहू, काट ले, जितना जल्दी काट लेबू उतना जल्दी घरे चलबै। ए माई का सोचे रहिन कि चलते मान कोहबरे में हिल के चौके बैठ जाब का, टिक्के से कई आई रहिन है। हाँ, उतई मान लगाइ दे ड्यूटी, काटइ काटइ पीटइ सीखे रही, काम आए कि चल के चौके बैठी। अब हाँ भतार पाई जाही, कुछ काम करे के मनई न कहे। अब बेटवा हमार मेहर बसई निकरई न दे, कहे हमार मेहरारू, हमार मेहरारू। एक मिला लोढ़ा एस पाए बा तवन पगलान रहा त तुक चुअनिये के लइके। देखी काउ परसियम धरे बा। इतना बड़ा पर्स झुलाए हइन, कुछ लेहउ हइन कि नाई? अरे राम रे राम, 50 ठो रुपुल्ली धरे बाटइ है। पैसा कौड़ी ढेर क नाई पाए बा। क्रीम पाउडर कुल मार, एम्फू सेम्फू, अखोड़ई बखोड़ धरा बा। ओठलाली धरे बाटइ। अरे पतोहिया सेंटउ मारत ह का, मारि लेई रच के। महका बाज बुढ़उआ आइ जइहीं, सब्जी बेच के कहिहीं, "यार बूढ़ा महकत हू तू त मस्त।" वैसे बुढ़ऊ के बिना रहि नाई पाइत हम। ढक्कनवा खोलिए का बंद कइ देई। बड़ा सामान धरे बा पतोहिया। खूबई पाउडर क्रीम धरे बा, लाली। हो देखा हो, चोरौधा पाए बा, यह चोराइ के धरे बा पैसवा। आ तेरी की, देखी केतना बा। अरे कइयो नोट धरे बिही में से दुइ चार ठे मारिन देत ही, जना पता पाए उ। 4-5 हजार रुपये धरे बाटइ है। अब बताउब ना, इही में से दुइ नोट मार देत ही, जना पता पाइ जइहीं ओ। इतना नोटे में से, वैसे बड़ी पढ़ी लिखी ना, इनका पचड़ई बा। धइ देत ही। दू ठे झटक देत ही है। संझा काम भरे खोई के बाबा। अम्मा, पियास लाग बा। आ, पियास लग बा? रह जे, रह जे, घरे जात ही पानी लेके आइत है। हे, तोहर परसिये जाई घरे धइ दी क्या? नहीं अम्मा, ई रहे दे। अरे पतोहू, इहीं के उठाए ले जाए। ले हे जा। अच्छा जाए पतोहू, काटे के रहे दे, आवा चला घरे पानी ओनी पी ले, ओकरे बाद बिहान सबेरे आऊ काटू। ओतना बहुत काटू तू। आवा। देखू हँसियवा हमरे अँखिया में जिन नाई दिहू। नाही अम्मा, अँखिया में नाही देत ही, काऊ पानी पी जीव तो जार देहे हऊ गदही राम। का कहत हू? कुछ नाही अम्मा, कहत है बहुत अच्छा करू। हाँ, देखा पतोहू, हम कहे चेक कइ लेई तोहरे आवत है कि नाई काटई कूटई, चेक करत रहे। पतोहू हमार बहुत छरफर बा। अरे दतुइनउ नाई करे रहू का? नाही अम्मा, करे रहे। तब आ कइलो, ऐसे दाँत पियर मेघा भा बा। दतुइन करबू दतवा साफ होइ जाई, ऐसे ऐसे रगड़ा करा दतवा में, साफ होइ जाए खूब।